हाँ, उठावा। कहा तही? अरे का बताई भइया, अबकी लागत है ठंडी पार न होए। ठंडी में केहू साथो नहीं देत हैं, घरे वाले परेशान कइ देहे हैं। अरे बाप रे, बहुत ठंडी परत है अबकी तो, का बताई। घरा वाले पता नहीं कहाँ गएन, पतोहियो पतोहिया कौनो नहीं देखाती हैं। चली पहुड़ी कुछ देर, लागत है अबकी ठंडी में निपटिन लेब। अरे बाप रे। ओह, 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 अरे राम, अरे राम, अरे राम हो। जान दिया है? आय? हम जात है ड्यूटी। हाँ। और इनका सब कह दो कि बाबू के देखे ओखे रहिए, तनिक ध्यान दो, नहीं ठंडी पार न हो, बाबू के निपोर जियाए। नाहीं, उनका तो दईझार के नाते हम ऐसे देखब ना जैसे चाही। इहे कहबू हमरे बाप का? अरे हम ई कहा थे अच्छे से देखे रहा। हाँ, तो ऐसे ना कहा नहीं तो हमरे बाप के निपोरे के लगले हो। काहे निपोरे? बेटा मैं आई तो खाना पीना हर एक चीज देत है, रोटी बना बना। हाँ, उहे बतावत है, हाँ। तू जब में घूमे टारे जिन जाए। कहाँ जाता? जात है, ड्यूटी जाते, कमाए के लाओ तो हम और चला। ससुर के हम और तू कहाँ जाबू भाई साहब? हम और जाब, जाब। बाबू, बाबू, बा। नहीं, उनका छोड़ा है, कहाँ गए हमारे? नहीं। बाहर निकाल दे, बाहर आए, चला। सारे छोड़बे जो कमाए के लाओ, तबे तो बने। ए भौजी, मारत ही हमका। इनका ठेल जाएंगे। ना मारी हो। नहीं, हम नहीं। तो पप्पा को वही है। बाबू, तोके चॉकलेट लेते आओ। हमका? अब भाई संजो कहीं आप। हमका? इनका तो चॉकलेट कहा था? अरे, तोका लाली लिपस्टिक लेते आओ ना। बस, वो अच्छा भाई का। टिकिया लेते आओ, बस। हाँ। तो बाबू ने कहा लग गया? घर के लाया लग गया। हाँ। बाबू ने कहा लग गया? ठंडा हो तो डर जाए। अब देखे रहा, देखे लड़ाई उड़ाई जिन करे। ठीक है भाई। और बाबू के ध्यान दे रहा, नहीं निपुर जाए। नहीं, ना निपुर जी। कैसे ना बदुआ देख रहा था, निपुर जा, निपुर जा, निपुर गए तो गाँव वाले ससुर ताना मार मार के भाग जाएगा। अरे ठंडी पड़तिया, का मालूम पार होए कि न होए। तो तनिक सुख बोल लेवा कर, ठीक है। हाँ, ठीक है, जा भैया। हाँ, अपना रखो। दईझरू के दाते का हमारे खोपड़े छोड़ के जात हैं। बाड़ू, एक टाठी चाप के, राभा तो ड्यूटी गए, और तू कहाँ मरे जाता, जाए के बाबू को देख के आवा। नहीं तो तोका इतना कुटान कूटम ना तो मुँह बिगड़ जाए, जने के टाठी सरकावत। देखे भैया, भैया चला गए तब रोक देखावे लागी। हम जानत रहे ये करिए ना, ये का करी जात रहे। तो भैया कमाए के लावा तो बैठे बैठे चापा, ये का जाके बुढ़ऊ देख के आओ। आवा तो भैया बताओ सब देख। अरे जा बताए। हो जाता। अरे भैया, का बताई, अरे बहुत जड़ात है, कौनो सुनबो नहीं करतीन, कहाँ गएन सब घरा वाले, का बताई। अरे राम हो। अरे कहा तही पतोहिया, कौनो बोलते नहीं है। अरे पतोहिया, नन्हुआ, ए नन्हुआ, रिंकुआ, ए भोसड़िया वालन कौनो सुनते नहीं है। आवत है बाबू। आवा। का या बुढ़उआ लात रहा? अरे कहाँ रहू हो घूमत जो नाटे, इतना देर से चिल्लात ही। घरे में काम नहीं होत, घूमत रहे तो का घूमत देखात ही। अरे एक घंटा तो होई गया चिल्लात, कौनो सुनते नहीं, न लड़कवे न तुहिन। एक तो बुढ़ाई गया है, ना मरत है, ना माचा छोड़त है, जब देखा तब न रच चापत रहत ही। एते भारी काम होता है तो का, तो ये ऑनलाइन लाग रहा है, एक टाठी पाइला बस, ओकरी बाद ऑनलाइन तो कर लाग रहा है। अरे सारे कौने खेते में काम करे गए रहे? तो भाभी खा रही। हाँ। बहुत सही, कहाँ रहे? No, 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 no. अरे खेते में काम करते रहे, भाभी खाना बनवत रही। कहाँ हुआ घूमे, गोली खेलता है, बच्चा होता है। बोल ना भाभी से। तू ओकरे है तो हम भाभी लिया क्या हमें? सुना? तू दोनों भाई झूठा है। वैसे तो कांपत रहती है, लाठी चलावे ना तो तो जवान हो जा। हाँ। हाँ, मरे ना बूढ़ा, कब मरे छुट्टी मिले। अरे पतोहियो जौन आटे, तोहरे सबके खिलाफ रहे ना, अब बुढ़वा के थोड़ो सुनवाई होए। मिर्चे लागत है। हाँ भाई, अब जमाना उहे है, अबे का घाम बताई। खेतन पड़ा बा। अरे सारे तू झूठा है, दिन है गोली खेलबे और मैच खेलबे। करे जाओ, चला, तो बूढ़ो का लाई दे, मरे दे। हाँ, मार दवा, इहे जमाने आए हैं, ठंडी में न खाना के दाना के पूछेन कि नहीं यहाँ। बैठी भैया, बुढ़ाई दाँव केउ काम नहीं देत हैं। का बताई? अरे राम। अरे कहाँ तही पतोहिया? खाना वाना मिले कुछ कि नहीं? दोपहर होइ गया है। अरे अबे नहा धो ले तो चरिया में आवत है तो खाना। अरे बतावा भैया, ठंडी मार डई है। वो तो भगवती गाड़ा ना, हमका खाए के कल करे, एक तरह सत्यानाश हो, बिलौने का मर जाए। बिलौनो, जब देखा तब खाना, खाना, मरा जात हाँ, गंधात हाँ, चराही ना आवत हाँ। ए रिंकुआ! हाँ भाभी। का करतिया? सोवत रहे, का करी? एक भाग खेतन जुटा बा तो सब काम करता है तो का सोवत पड़ी है? का करी, नींद लाग रही। बुढ़ऊ तो बिलौनो हमार जिंदगी एकदम नरक कर दे, झंड कर दे हैं ससुरी कहीं का। तो अलावा कहीं है, एक भाग जुटा बा तो तनी देर आराम कर ली, का करी? खाना का चिंता है, गंधाता हो का चिंता ना, चार मने याद गारी दे हैं। हाँ। तू बुढ़ऊ ना मलिच्छा है। का करी? तो जाए के ओका ननुआ के बुला के ले, ओका बुढ़ऊ नहावा धो, फिर खाना देइत है। ठीक है। मारो जाए तो भाई, चली बुला लाई। नानू भैया। का बा? बाबू के नहवावे के है। ऊ काहे का? अरे, सोवत रहे, मारा गए तो कहीं जा ननुआ बुला लावा। के मारिस? भाभी मारी। इहे करिहे के मारे यहाँ चापर करती हैं और कुछ नहीं है। जब से भैया गए मारे यहाँ लंका डाइन होइ गई यहाँ एकदम से। वो पों पों करे लगी है तो का करब? बतावा। चिल्ला लागत है। एकदम सही यार, परेशान कर भाग गए यहाँ। भैया जब से गए मारे यहाँ एकदम उबिया ले यहाँ। एकदम काली माई बन गई यहाँ। एकदम का बताई, हम परेशान होइ गया है घरे से। का बा हो भौजी, काहे चिल्लात जा इतना? चिल्लाने तो का करे? तोर भैया तो कमाए गए, तू तो चाम चाम के जानता है, सोवत है, नींद मारत है। तो इतना गरमा गया, हमारे भाई करवा काहे मारू तू? मैं तो मारता भाई। ज्यादा बोलबा तो का फिर। का बा, केतक बोलाऊ, बताओ बस तू। बुढ़ऊ चरही ना आवत, हमका नहा धोआ ध्यान नहीं है। का करी फिर? नहाई दे। नहाई दे, बहुत चर्राही नहीं आवत है, तोका नहीं जनात का? चर्राही तो आवत है, कल गए बहुत गंधात रहे ने। तो यही दिन तो हम कहे हमें नहाई उहाई दे, तो हम खाना दे, गंधात उनके लगे चैन मानो नहीं। हाँ, सही कहती हो जी, यही नहवा दी, जल्दी मर जा, पूड़ी सूड़ी खाए के मिले। अपने बाप का पूड़ी खाए जल्दी है। का करी भौजी, आज 4-3 महीना हो गया, तो पूड़ी खाए के ना मिली। क्या भगत निकालो, जल्दी ला, आ बोलो मार। जा। जाते नहवावे फिर। हाँ, जा। हमरे देवरवे सब कही दे, हम तो लगते रहे हमारे कि मर जाओ बूढ़ा, लेकिन देवरवा हमारे मन का मुराद पूरा कही दे। हम जानते हैं नहाए से तो ना बूढ़ा निपुरी गई हैं, बहुत बढ़िया। अच्छा, कम से कम छुट्टी मिल जाए, ससुर दुखी कर ले, अल्लाह तोरा बहुरिया, बहुरिया। कहाँ चला गए ससुरन, कौनो दिखाई नहीं पड़ता है। कहाँ रहे ननुआ? का भा? अरे खाना मांगे है पतोहिया से, लउबे ना भाई, न तो हिंद खा पीछे पड़ गया, जइबो तो भाभी कहीं नहा लेते तो खाना मिलते। अरे तो ठंडी बहुत पड़ती है। ठंडी पड़ती है, चलबे नहाबे, देखत हो तोहरे गंधात है, झउओ के लगे और मन ना कहत है तोहरे। अच्छा चला नहा ले, फिर खाना ना खा। अब की रह जा, अगले साल नहा ले। अरे चुप रहता यार, गंधात है दुनिया भरी बतावत है। अरे कहाँ तक मार के छोड़िए लागत है। अरे चल, चल, चल। कपड़ा उतार इनके। एका छोड़ा बिजली कहिया। अरे रहा दे। उतार एके कपड़ा। अरे राम। ओ सारे। अरे राम हो। राम ना झगड़ा किलर पड़ी गया देखा था। बाहर जाओ। अति ठंडी मार देगी का तो है। अरे कहा कही रहा दे। ए सार, 10-10 किलो पेटे बा, ते चिलरी नहीं करे पड़ी बा भैया। ला, चलावा मोटर। अरे रहा दे, कहा कही। हाँ भैया। ला, बरसवा ये रगड़ दे। बरसवा ला, रगड़। हाँ, अरे भाई। ये सुन। हाँ, रगड़, रगड़। No, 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 no. रगड़, चौक जा, एकदम फुरा जा। अरे, अरे, चमक गया, देखे, झौआ भर पीले पड़ गया तो। गंधा टाइम महीना से सारे। लागत है, की बता रहे। मारिन के छोड़ दिया तो। अरे, पुड़िया कैसे खा ली ले? इहे मनावत हो का? औ का? अरे भैया। बस कर, बस कर, ए बस कर ना, ए बस कर ना, सही सही लुढ़क गए सारी। अरे, अरे, पकड़ ले, पकड़, पकड़, नहीं गया सार। चल ले, चल ले, चल जल्दी। अरे सारे, मार के बहा देता है का? मैं सब दावत है, पहुड़े के नहीं। अरे पहुड़ा जल्दी। अरे राम। पहुड़ जा। पहुड़ा। No, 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 no. पहुड़ा रहा आराम से। तो दम दाम बाई जात, खाना ना भेजवावत है। हम खुदे लेके आवत है, ठीक है? चलो ठीक है, जल्दी लेके आवा। हाँ। चलो भैया, चलो। अरे भैया, का बताई, आज बड़कवा बेटौनो नहीं आए अबे ड्यूटी से। लागत है आज उरिंजान ठंडी के मारे। अरे राम हो। भौजी हो। आया। नहवा दे बाबू के, लइ जा, खाना वाना दे दे, कुछ खाए वो नहीं। ठीक है, आज भरते रोटी बने है। अरे जौन बने हो लइ जा, दे दे खाए। ठीक है। हाँ, दे आओ। कहता ही? हाँ। और हम खनवा लेके चलते हैं, तू पनिया लेके चला आया। चला ठीक है, बताइए पनिया लेके। रिंकू? भैया, पानी। पानी ले ले। बाबू, खाना। ए बाबू, बाबू। अरे मोरे रामवा, बाबू तो चला गया। अरे रामवा। का भाई का? ए बाबू, बाबू, ए बाबू, ए बाबू, मर गेल बाबू। बाबू। ले भगवती गाड़ी, तो पूरी खवाता रहे ना, बाबू ने पूरी खाए। ये गाड़ी, चल भाई फोन करो उनका। भगवान मरबो करे। हेलो। हाँ। बा, जल्दी काम धंधा छोड़ दे, आवा, बाबू निपुर गए। कैसे निपुर गए? तोरे भैया नहवा देने। तो उनका सारे का दिखान नहीं कहा बाबू का? अब आवा तू इन देख के, बाबू तो निपुर गन, खानो ना खान। चला ठीक है, आवत ही हम काम धंधा सब छोड़ के। आओ जल्दी। का भा रे? बाबू निपुर गए। हे बाबू! कहो। भैया, ए भैया, टॉफी लाए हैं। अरे सारे तोका बाबू निपुर गए, सारे तोका टॉफी चाहिए। No, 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 no. Toffee चाहिए सारे, टॉफी, टॉफी खाइए ससुर, बाप का निपोर के आए हैं, टॉफी खाए ससुर, टॉफी खाइए ससुर। यह बाप निपुर के टॉफी खवासी यहाँ ससुर का। जानता है नहीं, नहुआए ने कहन दुई पूड़ी मिले खाए के, नहीं मारे ससुर ने। पूड़ी खवासी यहाँ, तू सारे। भौजी भेजे रहे हमका, जा बुला लो, हमका नहवा दे। हम मारे थोड़ी भेजे रहे, हम नहुआवे भेजे रहे। चिल्लर पड़ गया है। चला, निपोर दो हमार बाप, हमका मुँह देखे के नहीं मिला। तो देख ले ना। मुँह देख के का करब, बाबू तो कहे के रहल है। अरे सारे, अबहीं फिर हेंगावे लागब। हम तो रोटी लेके आ रहे, रोटियो ना खाएन बाबू। पानी लग भरा ऊपर। का कहे रहे बाबू के देखे रहू, ध्यान करे रहू। ए भैया, ए भैया। हाँ। बाबू के निकुरम बार जामा है। सारे तोका हम का बता, इहे सारे, इहे करबे सारे, हैं? का करी? ले चल सारे, तिकती उकती बनाई, ले चली फूक ताप के पूरी खाई। ज्यादा ना आवाज इसे। सारे निपोर निपोर हियाँ बैठा है। चल सारे, तिकती उकती बनाई। भाभी तू देखू, हम सबे जाते तिकती उकती करू। नहीं, हम डेराई था अकेले। अरे तोहरे चलते हमहू मार खाए सारे, बड़े बड़े। तो पूरी पेलत रहो बुझे। चल सारे, छिदाई बाप का लई चली। आवा हो भैया। बुला ले भैया यार। तोका सारे वो पूरी खवइये यहाँ। लई चला, निपोर देहा बाप का। धरा। बहुत गरू है बाबू। अरे मारे बाप भैया गरू हो गया थे। और आगे ले ले। घेरावा। कफना भैया। अरे बाबू, तोहका जाए के रहा ना बहिने निपुर के। अरे रहा होते अबे संझवा तक, तो जाते, तो सही रहन। बाबू, फूलो डाल दी भैया। हाँ, लावा। फूलो ले डाल दे। ई का हुआ सारे? बाबू, ये फूलो डाले चलते। तोहका पहिनावे के लाए एक तोहका सारे। बाबू भी ना आवा बे। ना सारे। अबे सारे सुनात नहीं है, एक तो निपोर द्या बाबुओ का। अबे सारे तू निपोरा करे यहाँ। सारे तोहका हम का बताई, अब बहुत रंज लागत यह है। अरे भौजी कहीं नहवा जात, हम नहवा नहवा दे। सारे तोहू सब एक सारे हम कह कह के हैरान होइ गए हैं। ए भैया। हाँ। इनके कब कच्ची होए? ए, सारे तोहका कच्चिन पक्किन पर। सत्य है, सत्य है, राम सत्य है, सत्य है, सत्य है। सत्य है। सत्य है, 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 सत्य है। राम राम। सत्य है। राम राम। सत्य है। राम राम। बस है। जाने नानू, हाँ। का हुआ? यहीं फूंक ताप देवे जाए, कहाँ नहीं चला जाएगा? हाँ, ये फूंक ताप दे, चली घरे। देखी दाग ओग के जुगाड़ करे। चला ठीक है, चला। हाँ, उठावा। कहाँ तही? अरे बाप रे! भुताई गेन का रे नन्हुआ? अरे भाई। गंगा जी की ओर। का रे नन्हुआ? हाँ। अरे, जीते जी मार लेत गया, कहाँ सब के हो? भैया हो। हाँ। के आटई? अरे यार बाबू यार, जी गेन का यार? देखा था? बपुए के नहीं चिन्हत हूँ। का यार डरवावत है यार? भूत। भूत ना वहन बाबू, जियत हाँ सारे। मर गए हैं। या बतियाते नहीं कहो बाबू। अरे सारे चिन्हते नहीं यहाँ का? अरे यार उठा यार बाबू तोहका यार। रुक सारे, जियत हाँ। पापा। अरे का बताई ससुरे का? ए पापा, का पता है सो जाएंगे। हाँ। ए, खड़ा हो गया भाई। हाँ। जितबे लाया ससुर मार डारत गए तो सब जने सारे इहे करबू, हैं? इहे करबू? हम तो कहे बाबू मर गए। चल सारे। अरे सारे, ठंडी में नहुआ दे रहे हैं, जो ना बेहोश होइ गए रहे। का यार बाबू, मर गए होते कम से कम दो ठे पूड़ी मिलत। कर दे ससुरो। चला, धोतियो उठाए लाया। धोती ना बाबू, कफन आता है। तोहका सब ये देखावे के। मर गए बाबू, कैसे डिग्री को पकड़ लिया तू? चली भैया। चला भाला ले, चला। चलो। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम।